और राम खिलाड़ी भैया, का हाल चाल है? दिवाली वाली ढंग से बीत गए? दिवाली धनतेरस छोड़ा तू, हमार रुपया दियो, दिवाली के बाद देख कह रहा। दिवाली बीत गए, धनतेरस बीत गए, करवा चौथ बीत गए, भैया दूजो बीत गए। अब हमार रुपया दियो सराफत से, हम कुछ नहीं जानी। अरे तो भैया, घरा नाहीं आवे रहा ना, हम्मै बताइ दे होत तो हम चला आए होइत, वहीं मिल भेंटाए लेइत, आपन बातचीत होइ जात। नहीं, नहीं, मिले भेंटाए कौनो काम नहीं, तू देवी देवता न हो कि तोहार शकल देखे हमार कल्याण होए के। रुपया लेहे रहो, 2.5 साल के दिन बीत गए, रुपया हम्मै दियो। का करी तोहरे घरा ना आई तब, हैं? फोन उठैबो नहीं, सनियस तो सुनबो नहीं, टाइम पर मिलबो नहीं। मने तू नास भर रास्ता बदल दिहौ, जौनी हमार घर है, तू 3 कोस घूम के बजारे जात हौ। कवन गलती हम किहन ना? तोहरे टाइम पर ठाड़ भयन, अब हमार रुपया दे दो, हम ले जाई आपन काम चलाई। काहे आखिर जबरदस्ती तू काम करत हौ? अब भैया, यस है, रुपया काम तो रुपया करी, रुपया रहा नाहीं, यही से फोनवा तोहार उठायन नाहीं। अब हम रात दिन लाग हन, एकदम जाने रहो कि कुल प्रयास जारी है। उखुड़ी खेते में ठाड़ है, जैसा बिकाई तैसा खटाका तोहार रुपया दे दिया, तू बिल्कुल चिंता न करो। यस है झंझटी, ई रात दिन वाला मेहनत तू बाद में किहो। आज तो रुपया लइन के जाब, हम यहीं बैठब धरना दियब आज, ठीक है, हमरे है रुपया काम। अरे राम खिलाड़ी भैया, का हाल चाल है? तोहार तो दर्शन दुर्लभ है यार, कैसे चलो? अरे पेलई काका, काउ कह दे, कुछ पूछो ना। ये नहीं झंझटी कहिया 2.5 साल पहिले 15,000 रुपया दे दे रहन। 2.5 साल से हमार ये काउ बताई दी कौन कौन करम कै डारिन है, दुखी कै दे हैं एकदम से। फोन उठइहैं नाहीं, सनिया सुनिहैं नाहीं, मिलिहैं कबो हइये ना। ये रोज बाजार जात है, हमार घर घूम के 3 कोस होते हुए बाजारे जात है, लेकिन रुपया देक नाव ना लेत है। आज हम आए हैं पूरा मन बनाए के, यहीं बैठा रहा, धरना दे दही, बिना रुपया ले ले हम जाबे न करब। राम खिलाड़ी भैया, यस है, हमें लागत है तोहरे पास अनुभव के कमी है। काहे से हमरे जानकारी के हिसाब से जवन धन उधार देत है मनई, तवन संतोख कइ के दिए के चाही। जानो, यतना उपद्रव करहिन के ना चाही। उधार दिहो, ज्यादा टाइट परो, तो थाना, पुलिस, कोर्ट, कचहरी कुल होइ जात है। यही से हमार तो कहब इहै है, संतोख करो, जब तक न दे दिया, तब तक शांति मार बैठ रहो, जानो। अरे वो कुल हम जानित है चिरौंजी भैया, यह हमार फोन पिछले 4 महीना से नहीं उठावत है। कौनो कर में 100-100 फोन हम मिलाइब, हमें तो कबो कबो संदेह हो जात है कि ये मरि तो नाहीं गए हमार 15,000 खाए के। ना फोन उठइहैं, ना मेल मुलाकात करिहैं। अब दूरिया से जौनी मेर भागत है कि तोसे हम का बताई देई। रुपयवा लिए रहा तब 8 रोज लगातार ये हमरे घरे सबेरे उठत रहन तो नहीं मुँह देखत रहन। दया खाए के इनके ऊपर रुपया हम दे दिहन। अब आखिर कौनो गुनाह पाप हमसे होई गबो तो का बताओ, उहो जाई कहूँ प्रायश्चित करी हम बैठ के, हैं? अब यस राम खिलाड़ी भैया, बेइज्जती न करो हमार मोहरे पे आए के हमरे, ठीक है? आए के मोहरा तब से 3 घंटा से बवाल छांटे हो। जब तोहरे रहा तब दिहो, अब हमरे होई तब लिहो, ठीक है? एकरे अलावा हम कुछ सुना उना नहीं चाहिए, का बताई देत है। ए झंझटी, हमार नाव है राम खिलाड़ी, हमार रुपया माने चंडाल के रुपया, ठीक है? हमहू तो देखी तो रुपया कैसे नहीं देत हो, यहीं बैठब हम, यहीं तोहरे मोहरे पे यहाँ। अब एक एक रुपया लइके तब जाब, तो हम ब्याज पर नहीं दे रहन कि वो हमार ब्याज चलत बा, समझो? अब हमरे अबहीं तू शराफत का देखे हो, अब टेढ़ाई देखबो नीक के तू। अब राम खिलाड़ी इहै बचा है कुल मिलाए के, आपन धनव दिहो, मारपीट करो, थाना पुलिस करो, कोर्ट कचहरी हुए, वहू में 10-5 हजार रुपया फूंको। यस है जौन अबहीं चिरौंजी लाल कहिन ना, बिल्कुल सही कहिन ना। रुपया या तो दियो ना, अब दियो तो भैया संतोष कइ के दियो, मिली तब ठीक है, ना मिली तबो ठीक है। जाओ शांतिपूर्वक अपने घरे बैठो। अब भाई इनका हिसाब किताब उखुड़ी उखुड़ी बोए बाटे, बिकाई तब ले लिहो रुपया, अब का खोले अब? अरे तो काका, 2.5 साल बीत गए, 2.5 साल में दुई दाईं ये उखुड़ी काट के बेच लीन हुई, वका खाई गए, तबो तो आखिर इनके बनत रहा फर्ज कर्तव्य कि हमार रुपया वापस कर दिए। हाँ, बताओ, तू ही सब बताओ, हमार कौनो गलती हुए तो बताओ। अब यहू से फाजिल कौनो गलती तू करबो? रुपया देबे गलती है भैया, रुपया दे दिहो तो गलती होई गए, जानो?